कम से कम 200 दफा हम कहन, 200 से ऊपर धाई हम कहन कि यही लागे चट मंगनी पट बियाह हमार कइ दियो, लेकिन यह सार मानिन नाई, कोट करमे नाई मानिन। अब का हम हर चीज ये खोल के तुमसे कही, बाप हुओ कि दुश्मन हुओ तू हमार? बताओ, हमार चंदा यस मेहरारू लइके भाग गए, उ फ्री में मौज काटत है, उ बिना कुछ केहे, बिना कुछ धरे। अब हम कर्रे घूमित है वहीं तक। ई कौनो करनी बा? आज हम मरि के रहब का बताए जाइत है, आज हम कूद परब यहाँ से। आज है तू जनबो कि केहू बियाह लेट करे के का नतीजा होत है। मने 26 साल के उमिर हमार बीत गई, इनसे हम बेर बेर एक्कै चीज कही तब इनके समझ में आई। तू सौतेला होए के हर चीज हमरे साथे निभाह लिहो, अब तू हमार लहसिया उठाए लिहो। अरे नाही भइया, जैसे चंदा यस तोहार मेहरारू रही हम मानन, लेकिन तुहैं थाह तो लगावे के चाही कि कै जने वकर चक्कर काटत हैं पहले से, हैं? बियहवा मानन तोहार तय रहा, सब ठीक ठाक रहा, लेकिन तो भइया आजकल का जुग जमाना बहुत खराब है। उतर जाओ, फिर तुहैं चंदा यस कौनो दूसर देवाए दीन जाई हो। ए भरोसे, उतर जाओ भइया, उतर जाओ, नीचे उतर जाओ, जिद नाई कीन जात। जा हद बनाई कर, तुम मर्द के जनम लइके मारे एकदम से धुरिया धाम से चला गए, बड़ी बदनामी हो जाई भइया। जैसे उ तो गए, गए भाग के आपन उ मजा ले रही है, तो तू काहे मरा जात हो नाश बनाई के? उतर जाओ भइया, उतर जाओ। देखो, यस है कि अपना तुहैं अपने देही का दुख नाही दिए के चाही, उतर जाओ। राम खिलाड़ी, तू ही समझाओ तो भले मान जाए, 1.5 घंटा होइ गा हम तब यही जाड़ा में खड़ा हन यार। अब तू आए हो, तू समझाओ, हो सकत है तोहार लड़िका हो, तोहरे कहे मान जाए, माने तैयार है या नहीं है कोट करमे ही। अरे तब का करी चिरौंजी भइया, खरवसवा बियाहवा कैसे तय कर ले, तू कुछ समझाओ, जैसे मजबूरी रही हमार भाई, ऐसे जबरदस्ती हम नाई टारन है कर सारे बियाहवा। खरवास में बियाह कहाँ होत है? आखिर में आए रहा एकदम वह 14 तारीख का, 14 तारीख का बियाह तय भय, तब 14 है थोड़ा न सार का ले आ दे दे मेहरारू, मेहरारू हुए कौनो गोली टाफी थोड़ा हुए कि ले आई दे दे या नहीं खाए लिए। ये बौरान है सोझे सोझ हमार जिंदगी दुर्लभ के डालत बाटे ससुर, और काव कह दे। उतर जाओ भइया, हे भइया, उतर जाओ, मेहरारू खरती ना मर जाओ तू, मेहरारू फिर मिल जाई तुहैं, हम नीक मेहरारू अब की हेर के लाई, तोहरे मन का हेर के लाई, चाहे हमें लड़िका के बियाह हेरे जाए पड़े, तू मरो गिरो ना, चल आओ, आओ भइया। यह तो सबसे बड़ी दिक्कत है, हमें वही मेहरारू चाही, वही लड़किनी से हम मोहब्बत करीत है। वतना रील बना डालन ओकरे साथे हम फेसबुक पर, बताओ, टार टार फोटो खींचन, कुल मंदिर में गयन, चार ठो पिक्चर दिखाए डालन वका, जतना बाजारी में हियाँ फुल्की बेचे वाले रहे, कुल से खवायन वन, सागर के टिकिया खवायन, हर जगह घुमायन। अब कहा था दूसर लागे, हमें वह चाही, वह लाग देबो तब हम मानब, ना हम मर जाब, जाने रहे का। चले काका, देखा तो सारे जबरदस्ती, हाँ, जबरदस्ती सोझे सोझी बतुआत बाय। जब बनवरिया के सरवा वका लइके भाग गए, तब कहाँ से लइके आई हम ते ये का, हाँ? यह सार फेसबुक पर ओकर फोटो डारे तिसरिया, ओकरे साथे रील बनावे, वीडियो बनावे, लइके वका घूमे, चुतरे में बांध के हरदम, तब ससुर का करे, यह कुल हुए रहा। यह दिनन है सार का देखे रहा, तब कुल खुमरिया किहिन, अब उ चंपत होई गए लइके केहू दूसरे कहिया, तब कहाँ से लाइ देई वका, हम बताओ ई? यस है राम खिलाड़ी, कौनो में समझाए बुझा के का नीचे उतारो पहिले। ई सार कहूँ मर गिर गए तो बाझ जाबो तू, जेल हो जाए तुहैं। ई एक तो गोहन लगुआ होबो करे सारी, जौन मेहररुआ दूसर की तू लइके आया हो, वह सथवा तो लइके आए रही, तोहार लड़िका तो हुए नहीं, तो कहाँ सार समझी बूझी है? कौनो मेर का निचवा उतारो पहिले, कहे सुनी के, कह दियो कि बनवारी के सरवा का हम हेर लेहे बाटन। अब तू निचवा आओ, चलो तुहैं हम मेहररुआ लाई दियइत है, वह दियइत है। निचवा आवे, ओकरे बाद तब निपटा जाई, जानो? कह दियो वही मौके पर। अरे तब काका फिर सारी फांद जाए, कहूँ जाए के पेड़े वड़े पर यहाँ रेली तरे कूद जाए, माहुर खा ले, तब कहाँ तक का सारे रखाई हम, आय? जौन चिजिया नाई कह सके, तौन कैसे कह दे काका? तू यार राम खिलाड़ी निहायत बौरहा मनई हो, बौचट हो तू एकदम से। पहिले निचवा उतारवे का सारे का और पकड़ बांध दीन जाए कहूँ पेड़े वड़े से, ओकरे बाद पुलिस बुलाए लो, तब पुलिस अनुसार का गढ़ी, जब पुलिस जान जाई तब सार मरे चाहे धंसाए, पहले नीचे उतारो का कौनो मेर। अच्छा ठीक है भरोसे भइया, तू उतर जाओ। बनवारी के सार का हम चाहे वह पाताल में लुकान होइहैं, हेर के तोहार मेहरारू चाहे जौनी मेर लायक उहै तुहैं मेहरारू दियब, तो बिल्कुल चिंता न करो, नीचे आ जाओ, नीचे आ जाओ। अब 24 घंटा के अंदर तोहार मेहरारू तुहैं लायक दियब, चाहे हमें वकरे बराबर रुपया खर्च कर दिए पड़े, बिल्कुल परेशान न हो, आओ नीचे। हाँ भरोसे भइया, तोहार मामला सेट है, खाली तू नीचे आ जा बस, नीचे आओ और चलो हमरे साथे। यही लगा दे तोहार काम 35 कह दिया थे, मौज काटो तू जिंदगी का, एकदम हैरान होबे न करो। ई कुल काम बड़ी कायरता हुए भइया, यहमें नाहीं मरे गिरे के चाही। वह मेहरारू के जात खातिर, जकर जकर बियाह गाँव भरे जाओ, हेर के पूछ लियो गाँव भरे महिया, सब हैरान बाटे मेहरारू से। तू नास भाई मेहरारू खातिर मरे जात हो, अबहीं मेहररुआ पावे खातिर मरे जात बाटे हो, और जब मेहररुआ आ जाई तो ओकरे नाते सार तू मरे जाबो। उतर जाओ नीचे, अबहीं तू कुल जानत नाहीं हो, नीचे उतरो तब तोहें हम समझाई नीक बात। हाँ भैया राम भरोसे, तू नीचे उतर जाओ, जब तक तोहार मामला सेट नाहीं कर दे हैं, चिरौंजी लाल बैठिहैं नाहीं, एका जाने रहो, कसम खाए ले हैं यही लागे, तू नीचे आ जाओ बस।